अरे बपाई रे, अरे बपाई हो। का भैया, कवन गाड़ी लेके आए हमारी? अरे! का हो? अरे! होलियो आइ गयो बा, बहिनिया अबे तक अपने घरइ बा। पहिला होली में ओका घरौ न रहइ के चाही। नटुआ सार ओइसे घूमत चलत ही, कहि देब जाए लियाए आए। हे नाटू, नटुआ। का है हो भैया? अरे आओ, हियाँ आओ, कुछ काम बा। ठीक बा, आवत है। दो, चले भाई बुलाएन। चला देखी भैया काहे बुलाएन, लागत पैसे वैसे दें, बजारे जाए भी दो भाई, चौक ले 10-5 रुपये। चलता है जाना है, चला। हाँ, का है? नाटू, आखिर ऐसे घूमत टहरत कहाँ जाता, बहिनिया के लियाए आवते, पहिले होली में ओका रहे के ना चाही। ठीक बा, कलुई के लियाए के आवे बने। हाँ, वही कलुई के। पैसे वैसे लेकिन भैया बात ना, कैसे लिए के आई? पैसा दे देते ही, जाओ कल लिया आओ जाना। वही पतरी ठेला कइ लिया यार, ठेला वाला पे लिया आओ, ज्यादा खर्चा ना करे के बा। पतरी वाले से? हाँ, ला, पैसा बाटे, 700-800 रुपये बाटे। ठीक बा? ठीक भाई, लिया जाता है ना हो के? लिया जाए ना हो, अकेले उबिया जाबा। ठीक, ठीक। ठीक बा। चला, चल दही। चला। चल भाई, चलवा। चला, चल जाई, पैसे दे ही देंगे भाई ये। हाँ। तू कब खावे? Manchurian rice. Manchurian rice तू खावे? हाँ। चला, पतरी पैसे ना देबे, हमार व्यवहार तो बढ़बे, उनसे ले लेबे, उन ठेला उनका चूना लगाई के। और एकर बाद चली थोड़ा रच के ऐश कई आई, कुछ मुर्गो उर्गो बनवाओ तो ही खाए पी के अच्छा से आवा जाए। हाँ, ठेला प्लाट कम करना। पर नाही, गाड़ी एक नए लेहन पतरी ने। अच्छा, हम वही तो चलते देखे कौन आए तब बुक करब। हम तो सोचे वही ठेलवा ही आए। नाही, नाही। चला पहले चली, जल्दी जल्दी चला। पहुँच तो गए लागत है पतरी भैया किए। ये बाटेन। नमस्कार पतरी भैया। अरे भैया नाटू नमस्कार, बतावा का सेवा करी तोहार? भैया वही चले के रहा बहिनी का नहीं। कहाँ चले के भैया नहीं? ओ अरे गमो गाँव में आयु लुधियाना। लुधियाना चले के भैया? हाँ। भैया वहाँ फीस बहुत जोन है तगड़ा लागे। तगड़ा भाई बंद होई के यार भैया यार पतरी। ठीक है भैया, लेकिन एक बात बा, नया हम गाड़ी बनवाए, देखा है, हमार गाड़ी देखता है, और जगह भी है, 60 सीटर है, देखा। ये नहीं के ले रहा गाड़ी ये? अरे नया गाड़ी है, देखत ना आई है। हम तो सोची एकदम मस्त गाड़ी ले जाता है, तब वो सही बा। चल अभी 500 रुपये लागे। 500? हाँ। यार भैया 500 ना, नहीं, 100 रुपये एडवांस ले लें। हाँ। फिर अपने बड़का भाई से देवा दे भाई। कहे ना, उन्हें कहे ना। चला ठीक बा। हाँ, कहेन 100 रुपये एडवांस दे दीजिए और बाद में हम दे दे भाई। जय लक्ष्मी मैया की। चली तब? हाँ, ठीक, चला। सुरती खाई ले रच के। खाई ले, माऊ दिए रच के। अच्छा, दी। भाई बताए जिन। ठीक बा। बस। चला भाई, ये बैठत जा। गेट डाला। बैठबा तब ना। बैठ रे, पहले तय बैठ। चला, चला भैया, पतरी भाई। चली। चला। गिराया पलटाया जिन। अरे चल तई भाई बार कर रहा हूँ। ओ सारा, ए भाई, ते तो लदा है ना, मार गाड़ी चली न पावत, पिस्टल लोड है, ले तो पैदल चली। अरे यार, पतरी भाई, अरे! अरे बापा, का नहीं की गाड़ी बहुत खराब है यार, कौनो गाड़ी यार। इतना ये तो यार, उड़ा देता है, इसे एरोप्लेन बना देता है। अरे भाई साहेब, गाड़ी कौनो गाड़ी होती तो उड़ जाता है हवा में तार गाड़ी। अरे बापा रे। बैठे जा। लगे इतना कितना रे? लग गया तो चमक गई दादू। आ देखा यार, तू कैसे गाड़ी चलाता है यार, पतरी भाई, मरे भाई साहब के तू हाथ तोड़ दिए, बतावा। बैठे भाई, का करी, गाड़ी बहुत तगड़ा, लोड बहुत भाई, बैठे जल्दी बैठे। खरोच आई यार, का बताई। चला भाई, गाड़ी आई तहार सही नाइन, हम तो सोची मस्त गाड़ी ले आना है। अरे भाई, ये गाड़ी बहुत महंगी बनवाए है। गाड़ी मस्त बा, लेकिन ये हवा मुड़ी जाता है। अरे यार, पीछे का जा रे। अरे यार, गिर जा यार रे। जा यार, तू तो यार, कौन ठेला भाई है, चलो चब्बल करत। जौन पतरी के लगे दे, देहन बुक पे ले चले दी। ए, भाई साहब, अरे चला। भाई, ये लुधियाना के पुला आए के का चढ़त ना आए बे। चढ़ावा यार, पैसे के तक ले यार। चढ़ावा। अरे वो अरे भाई, ये ना। अरे, अरे, कहाँ लिया जाता है यार? बहनी की लिया जाता, मैयत मनावे मार से लिया जाता है पतरी। अरे भाई, ये इतना पुला बहुत, तू जब कहाँ करी अब हम? इतना खतरनाक चलाई। दुनू हथवा तोड़ दही लागत अब। ठेला भाई, ये पुल बहुत ऊपर ऐस बता, ठेला उतार के ले चले, तू तो यार गिरा तिराई देता है भाई। बैठे भाई, बैठे। अरे मोरे माई, नाटू। हाँ भाई, ये पतरी। पहुँचे कितना, का करी, कहाँ कितना दूर गाड़ी बा तोहार घर? अब भाई, 1 किलोमीटर बा बस, अब ज्यादा नहीं ने। माई हो। पहुँचा दिए बस कैसे हो। है ना? कैसे यार, कलुटिया हम सोचता है बैठ के। अरे बाप रे, पहुँच गए भाई ये कल्लू। नाटू। हाँ। बताया भैया। बस आगे ले चल, आगे। बस, बस, बस। पहुँच गए भैया। पहुँच गए, पहुँच गए। अच्छा, रुका। पहुँच गए। आहा। थकाई लग भैया। उतरा भाई, गद्दी है बहुत मस्त। अरे, हम ये चला। चला भैया। भैया ही खड़ा कर देता है, छाँव। यहीं खड़ा कर के छुए न लड़कियन। अच्छा। टेंशन जिन ली हमारे यार रिश्तेदारी में। हाँ, तू ही बताए। हाँ, ये कह रहा है। अम्मा! अम्मा! ए अम्मा! का हुआ है भैया? नाटू आ गए का? हाँ, आई है, कलूटी का आना है हमसे। आ गया है भैया? हाँ, आई है। कैसे बाटा? ठीक बाटे। चला, चला, हाँ, ठीक है रहा। सब ठीक बा घरे के? हाँ, सब ठीक बाटे। वही आए रहे, वो कलुई का नहीं, जाए के लिए आज। अच्छा, कुर्सी उर्सी लेता आवा। आए, कुर्सी लेता आओ कि हाल चाल खड़े न खड़े पहले पूछ ले, दीदी उदी पहले ही पूछ ले ही। अब पानी वानी दे, उही खूब बढ़िया, तब दीदी उदी के हाल चाल आपन पूछे। तू सथवई आई है भैया? ड्राइवर है। ड्राइवर है? अच्छा। इनका पानी पियाई दी, तब इनका खातिर व्यवहार करी बकायदे से। आई है। हे भैया, खटिया बैठ जा। और भैया, कैसे तोहार माई होई है? ठीक ठाक है सब। तोहार बाबू ना आया है न? हाँ? बाबू तोहार कैसे ना आया है? ओ, मिर्गियान है ना भाई। अरे, गए रहन हगई गाड़ी में, वही पक्कस मार देन, फिर एकरे बाद अरे राम रे। वह तब ऐसे मिर्गी आवे शुरू हो गई। अब अच्छा, एक ढूंढिए खाए, हाँ? अरे, किए ढूंढी, ले भाई, तो छोट के, तो छोट के। ले भैया, पानी पी ले। कुल बनत है। अरे, हम पानी ना पीबे। अरे, तू दा पानी। देख तो नहु हल्ला चाहता है। तू कम देखे ना रे, पहली बार देखा था तो। हाँ, माई तई के घरे में। काहे के हम जाई घरे में? रच के ऐसी तनकी बोल। अरे, हम पूछत रहे, कहो भैया अपने बाबू के लिए आए होता, रच हम फगुओ उगुओ खेल लेत। लिया वहीं तो रहे। अच्छा, भेज दिए ना। हाँ, आपके लिए क्या हो? ठीक बा, एक हाल चाल पूछ ला, हमें काम बाटे, आवत है। कब अउबे लिया के? हाँ? आओ, 5-6 दिन लिया के आओ फिर। अबे हम तोहरे बाबू को ना देखे हैं। हाँ? हाँ। हमार बाबू हैं बहुत नीमन है भाई। जवान है? जवान है कि? हैं? ऊपर ही पाथा से नीचे तुम जाए। आज हम तो तोहरे नाते खाना ना खाए। हे बिट्टी, हाँ? वो तो हम जानता ही नाहीं खाऊ, हे कुल बर्तन उठा, देखी दुल्हनिया कहाँ बता दे, ओकर भैया न हम तो हेरे नाहीं बा घर में, देखी कतहूँ गई का पछोरवा छोरवा। कहाँ गई? हला। ना होई भैया, आराम आराम कर लेता ना, बे जूड़े में लिया के जाया। कैसे है चाची, आराम आराम कर लो, ये भाड़ा और हमें जाएगी, बहुत लेट हो। अच्छा, अपने बेटऊ बता दे। बता दे अपने बेटऊ को। देखी कल्लू कहाँ गए। ई का हुआ है? ई भैया, ई जहाज आए बाटे। ई का लेके आई हैं? चली कल्लू के बताई। ए बेटवा कल्लू। कल्लू। अरे कितना मुँह धोत, बस कर, बस कर, बस कर। अरे पोछ जल्दी से। गोरा कहाँ? सुनो कहाँ दुल्हनिया भैया आए हैं। हाँ? दुल्हनिया भैया आए हैं, ओका आना है, ओकर विदाई उदाई करबै। दुल्हनिया के? हाँ। हे, हे। का, केस बखलान भगा? कहाँ जात? पहले हमार बतिया सुने। ए भैया, हाँ? होली के दिन आए, जानता है, बिदा न करब तो गाँव देश का कहे? ना जी, हम पहले चलब देखब। के आई बानी? नाटू आई हैं। कहत रहे रहत भैया कुछ दिन और, तो कहत हैं नाही। और? ठीक बा। ये कहाँ नहीं आई है? कलूटी दीदी का। हम जियब ना। काहे के, फांसी लगावे जाता का? हम कलूटी बिना ना जी पाऊ। अरे भाई साहेब, होली आए, होली दिन ले आई जाए जात, होली दिन ना छोड़ जात, जानता है ना? अब जाए वो घरे ले आई के अगले होली के रही, ये होली के ना रही, समझ गया? कहाँ जाब हम? तू कहाँ जाबा? कहाँ जाई ड्राइवर साहेब यार, तू यार का बताए? घरे दुआरे रही और कहाँ जाई? हाँ, यहीं रहा आराम से, ना कमाए चला जाए। चला जाए, परदेस उरदेस का महीने टहरी आया। हाँ। भाई हो। का हुआ है? हम कलूटी के बिना नहीं जी पाए। नाटू भैया, वही जान लो, तोहरे बहनी के नाते देश परदेस ना जात है, इतना ओका मानत है। हाँ, हाँ, जानते हैं। और तोहरे समझ में ना आया ना। हम होली दिन रहा, हम घरे में से बाहर ना निकले दे, लेकिन काहे का नहीं आया? अब देखा रोवत है तो अच्छा लागत है। हमार बड़का भैया भेजन तब आए। बैठे, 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 तो समझाई। देखो भैया, गाँव देश का है। तू क्या हमारे ऊपर है, तोहरा ऊपर है, समझत ना है, रोवत है। हेरा ताई ताऊ रंडिया पता बाटे, हमरा गुस्सा लागत है। कहाँ गए रे? अरे देखा, उ रोवत है, इनके रच्चा माया बाटे, ये भरत है, ये बैठ के। का बा अम्मा? तोरे खाली खाए खाए आई बाटे। तोरे रच्चा टेंशन बा, छोड़ के का जात हो, कितना तोहे मानत है। का बा, के आए बे? आ नाटू आई हैं। हमार भैया? भैया? नहीं, नहीं, भैया, माँ, ये वही कही। चलो भैया, चलो, जल्दी चलो। चली। एक आधा भी दूर बताए ना, अम्मा। देख, तू पहले बता। स्वामी जी, ए हमार बलमा, जिन रोवा, रोवा जिन। 14 तारीख होली आए, 15 के हम फिर चली आओ। अरे हमरे स्वामी, जिन रोवा जिन पहले तू, अब हमरे दुख होता है। रोवा जिन। जिन रोवा। तो का करी अम्मा, जाए नहीं अपने नैहरा? नहीं, नैहरे जा, लेकिन इतना पागल कर दिया, ऊ परदेस में जाता है। का अच्छा भैया, ये हमार बदनामी करवावता है। कैसे जिए का ना? जिन रोवा, ए हमार स्वामी, जिन रोवा, रोवा जिन, रोवा जिन। हाँ, बंद कराओ, हम तो आप देख ले रही, एक बार विदाई करे के। जिन रोवा जिन, कहा थे चुप मारा। तोरा सूरत देख देख हम जियत हई। हमरे स्वामी। पहले तू रोवा जिन, नहीं रोवत है। रोवा जिन। अच्छा, समझे। कपड़ा लत्ता, ये सामान वामान कुल पैक हाँ, जा, अम्मा, जा। तू तैयार जिन कर, माई, हम तैयार ही को करत है। अरे, हमार स्वामी। रोवा जिन। तैयार करा, चला। रोवा जिन। अच्छा, अब चल, तैयार हो ली। चला। भैया, हम आवत ही। और माई, और सब ठीक है? हाँ, सब ठीक। चला, ठीक बा, आवत ही। कहो ड्राइवर साहेब। का भैया? अरे यार, उ कथऊ रोगित नाई है, रोवत बिखलत भाई। रोगी ना बे, प्रेम आए, का करबो, प्रेम ले लिया। तोहार दीदी इतना जवान आए, ओकर मोह माया कइ दिए हैं, मंतर मार दिए हैं इतना। काला जादू। हाँ, काला जादू ओकरे ऊपर चलाए दिए हैं। असल बात ओकर जाए दिन नाई चाहता है। हाँ, हाँ। अब देखा उस बार इतना मेहर बता भाई, देखत नाई है। हाँ, पगला गया सर। तो जैसे लड़कियाँ रोवत हैं। लड़कियाँ अबे किए सार। तबे तब। जाए सारे खटावा में। हाँ, मैं ऐसे के लिए चले एक बस। एक दिन बाद में बियाह हाँ। विदाई कर दिए था। रोवे सारे दिन रोवत हैं। मिर्गिया नहीं जाए बस। स्वामी, जिन रो। क्या ही है? इतना गहना तू धरे, हाँ? तो खातिर लुगा साड़ी कुल रखा है यार। 20,000 के ले रहे हो। बड़ा निक बा हो। अरे हमरे कलूटा, अरे हमरे कलूटा, हमार छोड़ के जाबू सा, कैसे हम जीवन? अरे, अरे, भैया, अरे राम। कैसे हम जीवन? तोरा बिना जिंदगी हम अधूरा रह जाई। लिया वो पैसा नहीं, पैन बटवाए। हम न जियब कलूटा तोर बिना। तू हमार रानी हो। अच्छा बहिनी, कुल रो रो लेबा, मैं का रोऊँ? तुझे बहुत प्यार करी था। 15 तारीख का आ जाओ, कहा था ही। तोहर सूरत देखे के ता जियत रहे कलूटा हो। जिन रोवा, रोवा जिन। तो बिना कर्जा रखे। खूब रखे हैं। ऐसे जाई, यही साड़ी पहन के? साड़ी बदलबो, ये तो हाँ। नहीं लिया, नहीं। द फट से पहन ले। हम कबाड़ी बंद करके फट से पहन लेते हैं ने। कलुटिया। आ गए है, ये रच बन जा। हाँ, जल्दी से। भाई तो मंगल सूट पहना जाई। Oh no! अरे वाह रानी हो, तू छोड़ के जात बाटू, हमें कैसे हम जिए तोरे बिना हम। जल्दी ही आओ, का हाँ, कब तोरे बिन जी ना पाऊँ। ठीक बा। तो इनके देख देख हम खाना खात रहे, तो इनके देख देख हम पानी पियत रहे। अरे हमार राजा। जल्दी ही आओ। दमीन में हम पहन ले। कहाँ गई ना अम्मा? माई। तैयार है दुल्हनिया। दुल्हनिया तैयार कर दिया। अम्मा। का? जा तैयार। जा, लेकिन जाने चली आओ। अम्मा। तैयार हो गया हो? हाँ, अम्मा। तब देखा इनकर हालत कैसे होगो। माई समझा के जल्दी आई। एक महीने बाद आओ। नहीं, एक महीना ना, इतना तो बदे एकदम व्याकुल भवा। एक महीने? ठीक बा अम्मा, जल्दी ही आओ, एक महीने के बाद अच्छा ना आओ। नहीं, होली बीते। होली बीते, ओकरे बिहान भर हम तुरंत चली आओ। हाँ। हाँ, दिन करे बाबू कल चली आओ। ठीक बा। उठा। बिट्टी, आवाज। चले जानता है? हाँ भैया। अरे, समोसा खाए पी बाटे। का हो नंदोई? का हो? Oh, no! अरे! ना, ना। चला। Oh, no! खाली ना, ना, मुंह लाल कर, मुंह लाल करा। मुंह लाल कर दे, थोड़ा। मुंह पहले डाल दे, ऐसे, ऐसे, हाँ। मुंह लाल कर, बस। मुंह लाल कर। अरे का बेटी? अरे का एकदम घेर लेते ना। का है? और का? इतना हर के रहे, इतना हर के रहे, लेकिन तब जाके। थोड़ी यही है नंदोई। ई होली है भैया। इतना हर के रहे, लेकिन तब जाके। तो कपड़ा खराब कर दिया। अरे, एक जना फिर थोड़ी आई ही। ए दीदी, हमरे भैया के इतना जिन ना हवा है। अरे, तू तो बोलू जी। अम्मा, इनका हरक लू, तोहार बिटिया है तो बिटिया ही नहीं है रहा। जा तो छुटवा रहा, उनके ऊपर जिन डाला। भले चली जाता है। उन्हों के ऊपर ना दे, उनकरे ऊपर है। रोज बाजत रही है। हाँ। चला भैया, अब रंग उठैया। तोरे घरे वाले कैसी हाल मार करे? लिया जी, नहीं आए भैया, का? ना, जब कैसे आओ जी, ना। आज हमार पतोहिया ही, हमारे बेटवा विदा, अब इतना जीव दे रहा है। ना कोई। जल्दी। चुप रह भैया, जाए दे का। रोवा जिन यार। चुप रहा भैया, चुप रहा। मत रहे खाली कर। ढालो खोला भाई, ढालो खोला। ए दुआरे। बेटा। चुप रहा। अरे बात है। गाड़ी बैठाओ भैंसी के। काय मजा गेल? अच्छा, पहले गेट बंद कर, गेट बंद कर, गेट बंद कर। कैसे हम जीवे? अरे मार कलेजा। भैया, अपन गाड़ी ले जाओ, हमार कलेजा ना चाहिए। तोर काली सुरतिया देखता हूँ, जियत रहे रे कलुटिया। चला ड्राइवर साहब। बैठे, बैठे, बैठे। बैठे जा। नहीं हो बहन के, चुप मार ले। बैठे। कहाँ तक रोई भैया? क्षमता खत्म होता रोई वाला। अरे बपाई रे, अरे बपाई हो, अरे बपाई हो। का भैया, कवन गाड़ी लेके आए हम? अरे यार ड्राइवर, तू ना है, गिरा दिए कलुटिया मरे। अरे का करी भैया, इतना वजन, वजन हाथ का देखा था। भैया उठावत है। हबड़ा कुल चढ़त बाटे, पलट जात बा। हाथी तो नाई बीमार होई बे, उ बहिनी। बैठा बा। अरे ये बे। चल। ये हमें चपकाई। ठेला भैया, ठेला नाटू। लिया के और तो डाल लिया पहुंचा। ठेला। अब रिपेयरिंग हम करवा मेहरारू के। ठेला भैया। अरे यार, दरवाजा बंद हो, चल। चला। ठेल रे। कवन ठेला पले लइके आ रे, जवन बार बार उल्टता भैया।